अरे चर लियो महारानी, चर लियो, मुँहा धई दियो हियाँ कि वही कंटैनिया निहाई तोहरो जिभिया चोख होइ गए है। नमक, मिर्च और मसाला के प्रबंध करे के परी तोहें चराई खरती। हे भगवान, हे परमात्मा, ई हमार तकदीरिया तू कौने कलम से लिख दियो रहा हद बनाई के कि मेहरारू के साथे एक ठो भैंस मिल गए बाज ससुरी। जतना मेहरारू के जबान बाढ़ी है 20 साल में, उतना यह भैंसी के सींग बाढ़ी है। एकरे तो हम नकचरो नाई जा सके सारे कहिया। चरि लियो महारानी, चरि लियो हियाँ। नाई एक झउआ भूसा न डारब, झुराई जाबो ठाड़ है वही खूंटवे पर हियाँ। अब ओझाई न कह पाइब हम, बिल्कुल कौनो कर्मे न ओझाई करब, चरव चाहे तू उछिन्न होइ जाओ। रे पांड़े बाबू, भैंसी और गोरू से बातचीत कर लिया था तू भैया? ससुरारी से दहेज में मिला हुए तो कुकुरे बिलारी के भाषा समझे के पड़त है, वनहू से बातचीत कर डारे के पड़त है। मर काहे बाबू, ई तो भैंस हुए, का कह दे ई करम कल्या खा हम। तू गजबै बात कही का था पांड़े जी, जब हाथे में लाठी है तब काहे परेशान बाटो? चार लाठी मारो वही पिठिया पर गद गद, अब दौड़ दौड़ चरे लगी हैं ये। जस है भैया कि कुछ जीव यह धरती पर मारे के बदि हुआ था, सोझक भाषा उनके समझ में नाई आवत भैया। लाठी लेहे हो तत्काल फांद जा, मारो चार छह लाठी, अब चल डारे ये। हाँ, कुल बुद्धिया तो दयु तुहिं दइ देहे रहे, हम तो पागल बौरहा बाटन। ने सिंहिया नाई बिलगात बाय वकर, हम चाहे वका 70 लाठी मारी, कुछ न बगदी। और जब ऊ कहूँ घुमाए के दाई पेल दिस, तो हम परा रहब जाके अस्पताल में 6 महीना घाव न भरी। बुढ़ाई गयो, लेकिन अकिल बुद्धि तोहरो नाई काम करत, एकदम से बिना मतलब के बात बतवात हो। हाँ हो पांड़े भैया, सिंगिया तो एकर सही में बहुत खतरनाक बिलगात बाय। कम से कम 2-2.5 फुट के तो होबे करी, ये पहर हमार निगहिया ना गए। तब एक बात बताओ हो पांड़े भैया, देखा जब ससुरारी से मिले रही तुहैं, तब कौनो छठबार सिंग वाली भैंस ले लिहे होते तू, दिया के सुन के आपन हिसाब किताब से, या का ससुरी का लिए तुहैं जरूरत का रही भैया? तू रहबे नाई किहो बतावे खत्ती, तब का करी? तू टियड़ है बोलत बाटे पांड़े जी, हर बतिया टियड़ बोलत हो, पता नाई काहे आज। हम काहे टियड़ बियड़ बोलब भैया? जब एका हम पायन रहा, तब एकर सिंगिया खाली 3 इंच के रही, झिनवार झिनवार। एकर सींग और हमरे मेहरारू के जबान, दोनों यक्के अनुपात में बाढ़ी है पिछले 20 साल में। वह कुल दर्द हम झेलित झंखित है भैया। आज चार रोज के बाद दिन निकरा है, त का भगवान बिलगाने है, तो हम कहन लाओ जाई चराए वराए लाई, घास भूसा कमी रहा त का। वह झंखित है लइका जैसा है, जबरदस्ती चिकवटी न काटो भैया, हम जहाँ परा है तहाँ परा रह दियो। नाही पांड़े बाबू, चिकवटी उकवटी नाही काटित बाय, तोहरे लगे हम एक ठो गर्ज से आए रहन। बहुत विपत में बाटेन हम, बहुत परेशान हन। राती दिन जान लो, उ खरस तक हमरे घर में छिड़ा बा कि हमें कौनो राह नाई देखात है। यही नाते सब बताइन कि गजोधर पांड़े के लगे चला जाओ, उनके लगे कुछ न कुछ उपाय होई। तब तुहें हियरत हियरत हियाँ तक आयन है भैया। हाँ, तो विलम्ब न करो, बताए डारो यही लगा रे। पहले तोहार तकलीफ दूर कर जाई, तब इनके हरामजादों के हम ओझाई सोखाई करी कुछ। पांड़े बाबू, तकलीफ ई है कि हमार मेहरारू हमरे ऊपर शंका बहुत करत है। मने लाटरिन पेशाब जाब गाढ़ के है एकदम, जहाँ घर से डंडियाए जाओ तहाँ टोका टाकी करा करते। 24 घंटवा मने हम का तुमसे कह दे, छत पर नाई जाए सकित, महारे पर नाई बैठ सकित, केहू से बोल बतुआए नाई सकित भैया। बहुत कष्ट में हन, काउ कह जाई तुमसे। हमार तो मना कहत है कि अब उठा ले टंडीला चला जाई कहूँ अयोध्या अयोध्या, वहीं बैठ के कलबास करी। हमरे दुख के कौनो ओर छोर नाई है पांड़े भैया। अब तू ही कुछ राह निकाल दियो तब भले हमार जिंदगी सुकून से कट जाए, नाहीं तो हमें लागत है बुढ़ापा रद्दे होइ जाई। गजबै बात कही तू कह दिया हो मरकाहे काका। मने यह उमिर में जब तोहरे ऊपर मेहरारू शंका करत हिय, त तुहें तो खुश होए के चाही, बल्ली बराबर उछले के चाही, तुहें तो झूठे हैरान हो, हैं? बताओ हमें यका, जैसे तोहार उमिर कम से कम 65-70 साल होई, अब यह उमिर में मेहरारू के शंका करे के मतलब कि तू अबहीं जवान बाट्यो। अब यह बात से तुहें खुश होए के चाही कि झंखे के चाही बिना मतलब के? जाओ कुछ बतासा वतासा लइके आओ, गुरगुट्टी उरगुट्टी बांटो, मौज करो, तू बिना मतलब भाई के परेशान हो। नाहीं पांड़े भैया, जैसे नाती नतकुर हैं घरा में, कुल सज्ञान सज्ञान बाटे, समझे बूझे लायक हैं। अब उनके समनवा जब तो हमें बुरा भला कहत है, तब बतिया बहुत ज्यादा खल जात है पांड़े जी, बहुत ज्यादा तकलीफ होत है अंदर से। यही नाते हम तोहरे लगे आयन है कि कुछ यस चूरन दियो, जैसे हमरे मेहरारू के जबान बंद होइ जाए, कुल अनाप शनाप हमें ना बोले। नाहीं, बहुत ढेर दिन हम चल नाहीं पाइब पांड़े जी। मरकाहे काका, यस है कि अगर मेहरारू तोहरे ऊपर शंका करत है, तो जाहिर है कुछ न कुछ खेल तू खेलत हौ। काहे से मेहरारू के शंका एकदम निराधार नाहीं होत। जब तक वका कुछ न कुछ बिलगात नाहीं, तब तक उ शंका उनका नाहीं करत। 99% केस में यह सही रहत है। तो हमार कहब यह है कि जवन कुछ खेल तू खेलत हो, वका बहुत गोपनीय तरीके से खेलो, और नाहीं तो भैया सुने तैयार रहो। एकर और कौनो राह नाहीं है। अगर राह हुअत तो मने हम यह दशा में रहित? अरे मौज न लियो पांड़े जी, जैसा उमिरिया के फायदा उठाए के थोड़ बहुत मन मनसावन हम कइ लेइत है, बाकी बहुत ढेर उत्पात नाहीं मचाए सकित, लिहाज करे के पड़त है अवस्था के। और तोहरे सामने तो हम एकदम बच्चा हन, बच्चा। तो वह जवन कुछ मने थोड़ बहुत हम करित है, वहू पर ना जो रोक छेक लागत तो बड़ा नीक रहा, यही नाते तोहरे लगा आयन रहा। यस है मरकाहे काका, हमार तो कहब है कि अब ई कुल करम छोड़ के सोझे भगवान में ध्यान लगाओ, वनही का भजो, भाव भजन करो सबेरे संझा, मन का शांत राखो। काहे से कि हम खुदे 60 साल के बाद संन्यास ले लिए वाले हन, यसे फादिल हम ई कुल करम न कर पाइब। अब यह मेर कहे के पाछे हमरे कारण ई है कि यह अवस्था में अगर ई कुल करनी करत हो तो मेहरारू तो भाई आपन होबे करे। उ उमिरिया भर गरियाई सरापिस, 4-6 साल और सरापी, वसे कौनो फर्क नाहीं पड़ी। लेकिन जउ कहूँ जनता के हत्थे तू चढ़ गयो, पब्लिक कहूँ अगर पकड़ लिहिस, तब बहुत मार मारी काका, बहुतै मारी, हथवा गोड़वा तूर डारी एकदम से। कत्थू करम लायक नाहीं रह जाबो, बुढ़ापे में खटिया परे परे तोहार जिंदगी बीती। खटिया काट डारे के परी मरकाहे काका। यही से हमार तो भाई यह सलाह है, मानो तो ठीक है, नाहीं तोहार आपन जिंदगी हुआ, जौन मन कहे तौन कर डारो। तू तो डरुआवे में बाझ हो पांड़े जी। मने आधी ढेर पिंसनिया हम अपने मर्दाना ताकत बढ़ावे में खर्चा कर देइत है, तमाम कसरत करित है, बाबा रामदेव का देखित है, योगा करित है दिनक दिना। इतना मेहनत परिश्रम कइके तो हम ताकत इकट्ठा किहन है, देह बनायन है। अब ऊपर से तू हमें बिना मतलब का धमकावत बाटो। हम नाहीं जानन हा कि तू यह मेर मनई हो। अरे तब जाओ, हाथी पे सीढ़ी लगाओ, तू हियाँ हमरे लगे का करे आयो है बिना मतलब के? जाओ दादा, जाओ, जाओ हियाँ से। जवन करत हो तौने में लाग रहो बराबर, जहिया जनता के हाथे में अइबो तहिया तुमसे मिलब हम। हियाँ कौन मजलिस चलत बाय हो निकोलू के बप्पा? हाँ? का ज्ञान ले हम लपटियान बाटे तू? लागत है तोहरे समझ में सोझ बात आवत नाहीं। अरे इज्जत से घरा चला चलो, नाहीं तो का बताइ दे तोहर का हाल करब हम। अबहीं हमें बूढ़ न जानो तू, जो हम तोहरे पाछे पड़ गए न, तो तोहार उ दुर्गत करब हम कि मनई होइ जाबो दुइये रोज में। इज्जत से चलो मारे बैठो। अरे मजलिस कवन करब, हमार मजलिस करे के उम्र अवस्था बा अब? रहे कमर में दर्द रहा थोड़ा, तो पांड़े जी के लगे आए रहन कुछ दवाई दरमत खाती, हरदम पिछुआयन रहत हो तू हमें। चलो, चलो, चलो जल्दी। पिछुआयन रहब तो का तुहें हम छोड़ दिया? अरे हम जमराज खिहाँ तक साथन चलब, छोड़ के नाहीं जाब, का जाने रहो खूब नीक का तू। अब इज्जत से यहाँ से घर के लंग चल दिहो, नाहीं तो यह लाठी उठ जाई जो अब्बा, तब देहि में कहूँ डर बची न जहाँ करिया न हुए। हम केतनो बुढ़ाई जाई, जितबो भर नाहीं तू हमसे। अबहीं सराफत से कहित है, कहा मान लियो, नाहीं जाओ अपने बेटवन का बलावे के परा। अबहीं बुढ़ापा में बन्हुआ के मरवाई तुहें, का जाने रहो खूब नीक के। मरकाहे काका, अरे काहे आफत मोल लेम लपटियान हो भाई? हम भैंसिया लइके अब घरा पहुँचब, तब चला आयो, वहीं बैठ के जवन तुहें दवाई दरमत चाही, कुलिन दई दियब। जाओ तका भैंसिया के पेटवा भर लिया जब कोनो मेर के, नाहीं जब ओकर पेटवा खाली रह गए तो हम भूखन मर जाब घरा पहुँचे के बाद में। जाओ यहाँ से, जाओ दो जने तू। पांड़े जी, तका हमरे बतिया ध्यान राख्यो और कायदे से सोच समझ के तब संझा के हमसे मिलो भैया।